राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे आप सबके स्वागत करत ही। आज आप सब ताईं एक नई अवधी कविता लेके आई, जौने के शीर्षक आटे लड़िहैं परधानी भैया। आप सब सुना जाए। चार लखैरा लइके टहरें, लेरुवही भैंस अस दिन भय कहरें। चार लखैरा लइके टहरें, लेरुवही भैंस अस दिन भय कहरें। डाँड़ बयन के उठवानी भैया, डाँड़ बयन के उठवानी भैया, लड़िहैं परधानी भैया। अब छोट बड़ा के कदर करें, देखते गोड़े फाट परें। अब छोट बड़ा के कदर करें और देखते गोड़े फाट परें। कहें माफ करा बचकानी भैया, कहें माफ करा बचकानी भैया, लड़िहैं परधानी भैया। अब मीठ बोली बतियात हैं, चूल्हे में सबके वलियात हैं। अब मीठ बोली बतियात हैं, चूल्हे में सबके वलियात हैं। यस चली गई सुल्तानी भैया, यस चली गई सुल्तानी भैया, लड़िहैं परधानी भैया, लड़िहैं परधानी भैया। संझक मुर्गा दारू चाही, ठगा ठगी के टक्कर नाही। संझक मुर्गा दारू चाही, ठगा ठगी के टक्कर नाही। कौने मुँहे बखानी भैया, कौने मुँहे बखानी भैया, लड़िहैं परधानी भैया। कौने मुँहे बखानी भैया, लड़िहैं परधानी भैया। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग होए तो एका ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए।